तू झट से मसलवा पीसो। और हे दुम्मन क मेहरारू, अरे दलिया मा तनिक भर उर्द छोड़ दियत रहा हो, दुल्हनिया आई अब जब, तब ओसे ही चुलिया छुआ गान्ही लगवइबे। उर्दा डारे हई, हमरे होश रहा। अरे दादा, वो दुम्मन क मेहरारू है, गुनी ढंगी है, ऐसा नाई अनाड़ी है, डारे वारे ही देखती नाई। यही मारा तो हम कहन दुम्मन के मेहरारू क बोलाओ खाना बनावे। जौन बरियवा अगवा छान छान धरे हियो, एका तनिक भर पानी गरमाई के, वही में डारा करो फूले, तब दहिया मिलाए जाई। आप लोग तो हम लोगों को बैठे बैठे इतना सिखा रही हैं, जैसे लग रहा कि हम लोगों को कुछ आता ही नहीं है। दही बड़ा में हम बड़ा भिगोई चुकी है, कब्बे नाई, इतना सूखा वाला हुआ, सूखो वाला तो लागत है खानदानवा मा, जब दुल्हनी आवत ही खनवा दियो खाए के। हाँ, हाँ, अरे दादा, हमसे ज्यादा दिमागी तो तू है वो दुम्मन बहू। अरे दादा, हम वो दही बरवे जानत रहन, हाँ, जौन दहिया में भेवा रहत है। हमरे सुखलके का तनिको होशिये नाई रहा दादा। हाँ, सही कहियो, हमरे खानदानिया मा दाले भाते के साथे सुखलको बरवा दई जात है। हाँ, और तनिक जब दुल्हनिया आई, तब अब्बा जौन बटुलवा मा दलिया चुरत है, और हमार दुल्हनिया से गन्हिया लगवा जाई। दुल्हन औते हुई। हे रुको हो, हमरे ब्लाउज में फोनवा खरखराला, देखी के हुआ। Hello, hello, hello. हाँ बड़की माई, बड़की माई फंस गएन रे, करवा पंचर होइ गया पहियवा। ये दादा, करवा पंचर होइ गया? अब कैसे अइबे रे? वही घमवा दुल्हनिया ठाड़ी। बोलियो दादा, गजब लोप होइगा, करवा पंचर होइगा दुल्हनिया का। अब का होई दादा, अब तो लागत है पैदल अइहैं दुल्हा दुल्हन। गजब नरक भा बेचारी का। दुल्हनियो गर्मियात होई जिज्जी। कैसे कार का पहिया पंचर हो गया? पुरानी सुरानी कार बांधे थे सब लोग शादी में, तब पंचर नहीं होगा? अरे पंचर का कौन, नवो पंचर होइ जात है पुरानो। हेलो, हेलो, बड़की माई। हाँ रे बाबू बोल, का? तोर तो सुन के दंग रह गए हमरे लोग। बड़की माई, बहुत जोरे गर्मी लागत है। देख ओकर निहोरवा के बुलेटवा है, अगर ओकर बुलेटवा हो तो भेज दे, मेहररुआ के लइका वही बुलेटवे पर चला आई। एकर सारे करवे पंचर होइ गए, नरक होइ गए। ये मना कहता ड्राइवरवा सारे के मार डारी जान से। अरे हे बाबू, ड्राइवर वाइवर का ना मारिया रे, कानून हाथे में ना लिया। हम जाइत निहोरा घरवा देखित बाटी। हाँ, ओकर बुलेटवा आज भिनहवा से ठाड़ है, कहूँ नहीं लइगा है। हाँ तो बड़की माई जल्दी कर, दुल्हनिया के लागत है उल्टी होइ जाई। हाँ जिज्जी, जाओ झट से ती, हमहू देखन है निहोरे के आज बुलेट भिनहवा से ठाड़ है। यार वाहर लइका घूमा करत है, बकिल तो आज घर ही है। चली जाओ जिज्जी, जौने से वही पर दुल्हनिया बैठ के चली आवे। काउ बड़की माई, अभी बैठ के गोधन गावत ही, निकरियो नाई? अरे ददई, मरी था हमरे लोग। मुइली तो सौ सौ गारी तोरे लोग का दियत ही। अरे तो बाऊ, हमरे लोग का बिगाड़े है रे? कैसन मेहरारू तै लावत है कि तोर मेहरारू हमरे लोग का गारी दियत ही वहीं बैठे बैठे? कहूँ हमरे लोग हेसी होइ जाब? अरे गर्मी लागत है तो लागी जब गाड़ी बंद है। अब तो जान लो बड़की माई, ऐसने जगह ही पंचर होइ गए कि एको पेड़ो नाई है कि मुइली का ठंडवाई दी। और सार कहत हम हेसी नाई चलइबे, नाई हमार बैटरी बैठ जाई। सार ड्राइवरवा हेसियो नाई चलावत है। हे जिज्जी, बहुत लबलबान रहा, चिरकहवा बियाह करती है, घाय तब्बे नीक है। अभागो भली भा दतुला बहिनी, तू तो जौन बात करत हियो। मने दादा, कहाँ उन्हन का गर्मी मारे जान निकरत है, तोरे हंसी सूझा है। जाइए, जाइए मम्मी जी, जल्दी जाइए। ये तरकरिया अरकरिया अबहीं नाई काटी वाटी, तोरे लोग बैठे बैठे गौवाई ते करत रहियो, दुल्हिन आवे वाली बा। कहाँ दुल्हिन आवे वाली बा? बूढ़ा लागत है तू कुछ जानी नहीं पायो। करवा पंचर होई गा है, वही कहूँ राही मा। जाइत है निहोरे क बुलेट लइके। हाँ, तै बुलेट लइके जाबे? कौने जमाना में सीखे रहे रे मोटकी? करवे पंचर होई गा, उ कैसे पंचर होई गा रे? आ दादा, मुँह से निकल गया, जाइत है बुलेट लइके। हम काहे जाबे, निहोरवा लइके जाई, हम कहूँ चला पाई थे जौन लइके जाब। कैसे पंचर होई गा, कैसे बताई कैसे होई गा? अरे होई गा पंचर। आप जाओ फटाक से, देर ना करो, जे हमा बैठा है तही जानत होई ओकर हाल। हाँ दादा, गर्मी है यो है, जाओ जिज्जी जल्दी। अच्छा सुनो दतुला बहिनी, हम तो जात है, बकर तो दादा तरकारी अरकारी जल्दी से काट कूट दियो हो, छौंक औंक जाए, नहीं आई तो दुल्हन ठाड़ रही, खनो नहीं भय रही तो बूढ़ा लोग जिया नहीं दिया। अरे भौजी जाओ, तू तो कनमे में फरर फरर बोलत हियो, हवा भरी गए। जाई थरिया ललकी दखिनहिया चटकी से तरकारी अरकारी काट के जल्दी छौंकवा दिहे। हाँ, हाँ जिज्जी जाओ। सुनो हो ललका, अरे दुल्हन परछे के पूरा तैयारी करे हियो कि नाई सब जनी? अरे सुपियला धइ लिहो, सिंघोरा धइ लिहो, लोढ़ा धइ लिहो, एक ठो पितरी गगरी चाही, एक ठो माटी गगरी चाही, लोटम पानी चाही। कुल, कुल, कुल धरा है बूढ़ा, तैयारी किया है, खाली दुल्हन आओ भरे देरी है, वही का गोरा जात है। तो झट से तरकारी सरकारी काट के छौंकवाओ कि जौने चली का बाहर गाय बजा दुल्हन परछाओ। बस वह तरकरिया भर बाकी है बूढ़ा, बाकी कुल आइटम होइगा है। तै जा रे अम्मा जा, हम बाटी अब चटकी से करवा ले भौजी लोग से। ठीक है, तनी एकतवाए रहे, इनके लोग बड़ी अस्थिल हैं। अब बड़कू बहू, झट से मसाला पीसो, अब मुँह ना ताको जानियो, और हमरे तीन जनी मिलकर तरकारी काटी था। और तू देखो हो दुम्मन बहू दलिया चुरि गए, अगर चुरि गए हो तो ओका छौंके के तैयारी करो। ए मोरी मैया, हाई कमान का आर्डर है। बूढ़ा कहीं कान से कहीं चटकी सब जनी से कराई लिहो काम। तो का भा भौजी, नंदी और कौने चीज करती बनी होती? यही करती तो कि भौजाइन के चटकी से करावे गियर माला लाए। अब मुँह तकौवल ना करो दादा, नाहीं सही दुलहिन आ जाई झट से। ड्राइवरवा सारे के हम मना कहत रहा पकई के हुमुक दी, लिदिया उदिया निकरी जाए। मने सारे का कार आजे पंचर होए क रहा, हमार दिमाग पंचर उ कई दिस, ओकर कार पंचर नाई भय। मने बताओ, इतने दिन बाद हमार बियाह भय तो हम अपने मेहरारू का लइके बुलेट पर आयन। का रे, ये मेहरारू लावे से मतलब रहा, चाहे बुलेट पर लौते, चाहे पैदर रे। मने बताओ नरदाहे भैया लइका अपन मेहरारू हेलीकॉप्टर पर आ रहे उड़त, और हम अपन मेहरारू पैदर लइका आई भुईं भुईं चल के। नहीं बूढ़ा, मरियो नाई तू जी गई हमरे बियाहे तक। परछे को तो हाली परछो सभे, नाई हम जाई घर मा, हमरे मारे पियास के जान जात है। ए, कह नाई पावत हौ कि मेहरारू हमार गर्मी में मरि गए रही, एकरे पियास लागे, जल्दी परछो। का सबके मुँह निहारत हो, कहो हाली। यही था मुइली का करी। ए बड़की माई, खवाई दुलहिनिया का सठौरवा का पिड़ियावा जौन बनाए ले है ठाढ़ा है। अबही नाई सठौरो पिड़ियावा खवावे क रे, पहिले हमरे लोग गा बजा के परछ लेबा, तब जब दुलहिन ढकिया में गोड़ धे धे जाए लागी, तब दोनों परानी का एक एक पिड़िया खवाए दिहे सठौरा का। और ललका पीछे से तनिक तनिक पानी अड़ावा करिहे लोटा क। और बुढ़िया लड्डू बाँटी गाँव के मेहरारून का जौन ठाढ़ी हैं सारम। जाओ बड़की माई, इतना लंबा खाका खींचे हो कि काऊ काऊ करे खाए। हाँ, तो बिना करे कुल उतार लेबो तू दुलहिन नहीं। हम्मे पहिले नेग दई दिहो बुआ होई, तब ढकिया मा गोड़ छोड़े आओ। तुहे तो बुआ खाली कुल मिलाई का अपन खाली नेग देखाला और कुछ नहीं। काहे ना देखाए हो? ये गाँव रे हाली कौनो शुभ करू, सही बात है, ठाढ़ी ही दुलहिन, गर्मी लागत होई, अपने यस जानो सब है, जैसे तोहरे लोग कहियो दुलहिन बन बनी आए रहो, गर्मी आत रही हो। जड़वा मा बियहवा न ठान के गर्मिया मा ठान दिए रहो सब है, मरि गए मारे गर्मी के, अबहियो मरित है। ए बाऊ गाँव बजाओ हो, परछो हाली, सही बात है। आरा छानी पारा छानी चली है बड़ी कामिनी हो, ए सखी 10 गो हने लाव। जाओ दादा, तोरे यहाँ बुढ़िया तो पहिलवा अलापे लागी, अलही को बलही कान का गावत ही। अरे चुप रहो यार, का करी, हमारा जियवे हुआ दोनों। मैया देहली आरा छनी बहिन दिहली परिछनी हो, सखी 10 गो हने लाव। हम बाऊ कुछ नाई जानित, कह दो बुढ़िया चुपाई मार लिया और जवन किन गाँव है। हाँ, नाई तो हम सोचे रहन कि हम दुलहिन बन के जाब तो जवान जवान मेहरारू गई हैं, बूढ़ी नाई। कान का वाली बोले ही ठेले ही समझ में नाई आवत है। ये दोनों में जेबे तन्हन दोनों चुपाई मार लियो तो बूढ़िन का नाई गावे क, जवान गाँव का, हमार मेहरारू कहत ही। हाँ, हमहू नाई कुछ समझ पाई थे, कान कौन मेर पहिले पुराने जमाने क गाना रहा रे घाथी। का रे रछछवा, दहिंतर यस तोर मुँह है और दहिंतर यस तोरे मेहरारू मुँह है। हमरे गानक बीच कावत है का रे, मने बुढ़िया अपने जमानक पुराने गानक ना शुभ करे रे। बताओ ले, दोनों दहिंतर आए खानदाने मा, दोनों नाई गावे बजावे देत हो, यक्कई मेर है, जैसे मरद वैसे मेहरारू। बड़की माई रे, अब्बे रिसिये लागी तो अब्बे दोनों जीवन के चेचवा दबाई देब। नाही रे बाऊ, चेचा वाचा ना दबाओ रे, बूढ़ पुरनिया हुआ जिए दे, काहे चेचवा दबाई देबे रे बाऊ, गाई था हमरे लोग गाई था। अच्छा। हाँ तो गाओ बड़की माई तही। अरे खेलत रहलिउ अल्ली गल्ली, दुलहिन बनि के अइलिउ रे, उतारी चलो दुलहिना, बड़ी सुन्नर ही परछि लियव दुलहिना। बड़ी सुन्नर ही परछि लियव दुलहिना। ई का हो बड़की माई, तू तो सबसे ले निहल निकरियो। तुहसे निक तो बुढ़िया गावत रही, कम से कम ज्यादा समझ में नाई आवत रहा का गावत ही। तू तो सीधा हमरे मेहररुआ का जलील करत हियो। ई कुल कौन तहर गाना हुए? काहे हमरे मेहरारू का कहत हियो घूमत रही अल्ली गल्ली? हाँ, कान कैसे जानत ही कि हम अल्ली गल्ली घूमत रहन? कान के बताई दिस? यह हमार दीदी बताए होइहैं चाहे। हे मुल्ला, जबान संभाल के, देवरानी बन के आए हो, देवरानी के राही रहे हो। नैहरे के जौन बहिन बहिन रहन, ओका भुलाए जाओ। जेठानी होई जेठानी, हम कुछ नहीं कहे बाटी, जेठानी के इज्जत करो। देखत हो, तब आखिर कैसे जान गई तहार बड़की माई कि हम गल्ली गल्ली घूमत रहन नैहरे? आखिर ये हमार दीदी अबे तो बताए होई। हाँ, हमार मुइली ये नहीं बताए होइहैं। अरे दादा, केउ कुछ नहीं बतावा है, गाना हुआ गाना, रिसियाओ ना। आखिर कवन गाना तोरे बियाह में गाई दे रे चिरकहवा? मने कवन चांद का तारा तै लाहे कि गाना केउ दूसर गढ़े मत है गावे। हाँ दादा, घर ही मनई होई, जैसन आई तैसन गईबे। हाँ, मने बताओ ले हाल, एक बार कहत बुढ़िए ना गावे पावे, तो बुढ़िए बेचारी चुपाई मारी, तो अब कहत जवन किनो ना गावे। गाई लियो, हम कुछ नहीं कहब, नरक तो होई गा है। बैठत रहलिउ अइकिली साइकिली पे, यहाँ बुलेट से तू अइलिउ रे, परछि लियव दुलहिना, बड़ी सुन्नर ही परछि लियव दुलहिना। अरे खात रही हो बुआसी बासी, यहाँ चाउमीन मैगी पइबू रे, उतारी चलौ दुलहिना, बड़ी भागदार ही उतारी चलौ दुलहिना। सही सही में सूतत रह्यू अटिया खटिया पे, यहाँ बेड पर सूत के पइबू रेला पाकी चाला मुइली, बड़ी भागदार ह्याला पाकी चाला दुलहिना। ओ देखो, जब हमार बहिनी हमरे ऊपर अइसन गावती बा, तो तोहरे लोग तो गइबे करबू। मनिया बताओ भौजी, तहार सगे बहिन हम बियाह के लाई, तहार देवर होई, तू अपने ही बहिन का ई कुल गाय देबू कि सूतत रहली अटिया खटिया पे, यहाँ बेड पर सूते के पइबू रे। अरे उनके लोग ताना मारे तो तू ताना मरबू? आ तो कहूँ झूठ कही था, खटिया पे तो सूतत रही, चाहे पूछ लिया। दांत यस बीच खोपड़ा यस दांत निकाले का, हम उल्टा सीधा कहत बाटियो। देख रे बड़की माई, हम्मे ई उम्मीद तोरे लोग से नाहीं रहा कि कुल गाना गाय के उतरबे, ई कुल कौन गाना हुए? अब बाबू तही कहे पुराने जमाना क गाना ना गाओ, तो हमरे लोग वह नीके जमाना क गाना गाय दिहन कि पहिले पुराने जमाना में अटिया खटिया सब सूतत रहा, बेड लै लै आवत ही। पहिले के जमाना में सब गुल्ली डंडा खेलत रही, अपने यहाँ बड़ मनई बनी बैठी हैं। पहिले के जमाना में सब आसी बासी रोटी खात रही, बड़े भिन्न नहीं उठी के, और कहाँ अब बरियड और चाउमीन और मैगी पावत हैं। तो नए जमाना का गनवा गाई थे, पुरनके जमाना खटाई के। नाहीं रे बड़की माई, तो कहू तोर गोड़ पकड़ ली, भेंट ली, रोई ली, मुड़वा पटक पटक, बाकी तो ई कुल ना गाओ बड़की माई, गनवा कानी काहे जान परत ताना मारत है। ताना तो मारत ही, का कहे खाए? कानी कैसे जानत ही सब है कि हम ऐसा ऐसा करत रहन। हाँ, तो हमरे ऊपर ना शक है, हम कुछ ना इनके लोग का बताए है। आ जाओ दादा, ई गाना हुआ ना केउ बताए है ना चताए है। पुराने जमाना में जैसे जैसे होत रहा, नौके जमाना में जैसन होत है, वैसे दोनों मिलाई के गनवा ई बनावा गा है हमरे लोग। हाँ, तो मने एका जाने रहो सब जनी, गाँव में जय दुल्हन नहीं है, सबके दाई कुल गाना गावे नाहीं कि खाली हमरा ही? हो, चाहे एक्का टोक गाई, बकिर तो मिलौलका खिचड़िया मिलानी गनवा हमरे लोग हरदम गावा जात है, चाहे जेकर दुल्हन उतारा जाए, एक टोक तो जरूरे गावा जात है। चुपाई मार के अब उतारो बड़की माई, अब आगे ना ला पाओ। चलो दादा, परछित है, और चलो घर मा, गाय भैन गहू नाई धीस पेट भर के। परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी। हे बड़की माई, हे मझिलकी काकी, छोटकी काकी, अरे पुरियाओ, एक ठो तो शुद्ध गाय दो, नाई बाद मा वरहन दिहे देवरू हमरे। परछी लियो हो बहू बन्ना की जोड़ी, परछन चली है जिज्जी सुहागिनी, बजावती है हो खनकावती है हो कंगना धीरे धीरे। परछी लियो हो दुल्हन दुल्हा कई जोड़ी। ले चलो आओ, धरो ढकिया मा गोड़ और सठौरा खियाओ रे। ललका, दुल्हन का पकड़ो, ढकिया में गोड़ धराओ और कोयली मुँह मा सठौरा डारे, ओकरे बाद जौन लोटा में पानी धरे हो दियो पिए दोनों। हाँ, हाँ, जिज्जी धरवाई था ढकिया मा गोड़, पियाई था बा पानी, खियाओ कोयली सठौरवा। आई था, आई था। चलो, कम से कम इनके लोग का तैयारी तो पूरा भय, मार डारी हमरे दुई परानी को। हाँ, तब और का, मार तो डरबे किही।